तोरे में रोज तोहे कुछ वाई ना त हमरो नाम नाय। चला। कहो हे, अपने आदमी के समझाइ ला, एकर रोज रोज मन बढ़ियात बाटे। आज पहली बार होत बताइ देत है। हमार भौजी नहात रही, जाई मुक्का कहीं झाँकत रहा, बार बार हम बतावे ना आइब तोरे लगे। रुको जरा, सबर करो। उ सुअरिया आग लगाई चली गई, अब हमें मारे बड़ी मार। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे, ये तो ईयरफोन लगाए हो, एकर मतलब ये कुछ ना सुने हो। अभी बदत है भाई, अभी बदत है। रुको जरा, सबर करो। का रे, हे सुगरिया, लाल के लिपस्टिक लगाए लेला तो ये अपने आप के हीरोइन समझत है। हाँ, तोरे जैसा चाहिए हम चाट लिया एक बार रख दे, हैं, जैसे लागत करियई नागिन, हैं, मन तो ऐसन कहा जुतवा निकाल के लागी ही मुँहे में जुतिया आवे, पूरा होश ठिकाने हुई है। ससुर, हम नाय बोली तेकर मतलब कि हमें चाहे जवन मन कहे तवन कहे। रुको जरा, सबर करो। जैसे ससुर मुँहे में गोह पोते, वैसे लिपस्टिक पोत के अपने आप के ऐश्वर्या राय समझत हई। हैं, का लखत हई रे? का लखत हई? चौक के टिकुरिया निकाल ले दोनों की यहाँ पे, समझी?